अरे हमार दीदी आइ गई का? हाँ, खेते की आरी से आइ गए, 2 मिला ससुरवा कनी का घरा में करत हन, समझे में नाहीं आवत तनी। देखा खटियो ससुरवा कह रहे बीने को हो ना बीने ससुरवा का छेड़िया का गिरत है। अरे राम, अरे राम, राम। पानी दाना ना आइबा कन्नो, कहाँ गए समझ में ना आया। खरबटना है रे, ए खरबटना। का बाऊ, का चिल्लात है बुढ़ौती दाई? का कहाँ करे ससुरवा दाई? कहाँ जाए, घरे पढ़ाई। पढ़ाई करे? हाँ। पढ़ लिख के का करबे? तू का करा तब से की? अरे हमार होय हो आई, हमार का ले, घरे तो खेती किया कर, 2 मिला ससुरवा देखा थे घरे में बान, उन्हें काम लोग ना, हम बाऊ गहन कि दाना पानी ले आई। तो का करे, बियाहवा कइ दिए है? अरे तो बियाहवा सुख नाते करें, पतो आए दाना पानी दे। तब अब काहे ना मिले ता? क्या कही, हमरे समझ तो नस परेशान हुई है। सब छोड़, हाँ। तू पढ़ लिख के राजा ना हो जाबे। अच्छा। जो हाँ बड़का देगो पतोई का जो पानी लेकर जो। जात है, जात है, भेजत है। हाँ, जो जल्दी। का हो, अभी सोवा है? का हो रे? जब देखा तब जगाए रहा थे। बाबू का तबीयत खराब बाटे, भैया का फोन आल रहल। केकरे बाबू के? हमरे बाबू का। कब तबीयत खराब होई गई? आज अबहीं के फोन आल रहल, बहुत सीरियस है। तो का करी? के चला हमके, और का? कहाँ लिए जाई? नैहरे। अबे तो कल ही गोड़ उठाए भागत का हुआ, फिर चली? हाँ तो तबीयत खराब हो तो जाई ना। बाऊ का कहिए भाई? चला, हम बाऊ से बात कर लेब ना। कर लेबू ने? हमें लिया के चला, हम ना जानी कुछ। तब वो का कर चली, होन रुक ना सकत रहो? तो तू ही तो मंगाए रहा हमके। चला देखा का कहत हैं, चला बाऊ चला पूछे। चला। चला अच्छा, तू जब देखा तब नैहरे चली रही हैं। और कौनो हमें काम धाम ना है का, तो है नैहरे दौड़े भी दे हमें खाली। तो का करी हम? चला आवा। तबीयत खराब बस जाई ना। रोज तबीयत ही खराब है। बाऊ, ए बाऊ, बाऊ। हैं? उठा। का रे? कहाँ जाबे? नैहरे। अरे, काहे के रे? बाऊ का तबीयत बहुत खराब हो, भैया का फोन आल रहल। अरे, ओ ससुर का फोन आए रहा तो भाई काले तई नैहरे से आए ना। तबीयत खराब हो, सीरियस है, कहन जल्दी आवा। ना जाइबा, ना जाइबा। जाए दे बाऊ। जा ससुर आऊ ना दे भाई, काले आठ कहना ना तो ओके छोड़ के आए हुआ जात रहा ना। अब तबीयत खराब है, बुढ़ऊ त का करी? कुछ तो तई गड़बड़ तो नहीं करते ससुरवा? नहीं, नहीं बाबू, कुछ हाँ? नहीं। कि सड़ोने चक्कर में पड़ा है ससुरवा ताई? तुम्हें का लागत है? नहीं, कुछ बा गड़बड़, देखा, सही से रहा, नहीं समझ जाया फिर हम का करब। अब एक मिला बाद शादी करे लाए। तू तो यार उल्टे हाँ? समझे थे कुछ। अरे देखा देख, जब देखो तब कूदा है तू ससुरारी जाए बिना। अरे का लेबा वहीं, का अबे मिले? करे बाबू तबीयत खराब बा तब जात है। जा त हमही लिए चला जात है। हाँ, जा, तोही लिए चला जा। बाद में लिया जाए घर के। का बुढ़ाई दा दम रहे, तू सुबह मार यहाँ खटावत खटावत बुढ़ाई दा, तू सब लवंडा बरमन घूमत है। पतो लग जाइए, शरम तो ना लागत बा। जा, अच्छा ठीक बा, तै समधिनिया खाल चल ले ली है। समधिनिया काहे ले ली हम? अरे जा अबे कैसे दिमाग को हम समधिनिया खाल चल रही है? तनी ले ली है, हाल चल ले ली है, और समधी भाई तनी ले ली है। जा, अच्छा तू सुबह जा, और जाओ, आज रात चला आवा, जा, जाया। के खनवा पिनवा दे, हम ऐसे खटिया पे सोवा रात के खाना लियाए। बना ली है। अरे ससुरवा, हम बुढ़ाई दा बनाई खाना। तो एक दिन बना लेबा ना, छोट हो जाबा। अब यही है, तब ऐसे करत जाबे तो भाई तो हम अपन अपन रास्ता नापत जाए। का रास्ता नापी? हाँ, बताई देते, अपन अपन रास्ता नाप ले जा भाई। अब एक दिन तू ना कह सकते? एक दिन आए, संझा के लौटे के बाद तुम्हारे सबके बस। जा, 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 जा। जाओ, संझा के लौट आ जा 5 बजे तक का। लौट जा। आए बेचते अघाई जा। जाओ तो हम बताइब, जा। हवा, हवा बा कि नहीं? हवा कम बा। आओ रे जल्दी, कहाँ बा? अब ना लेट होत हौ। हाँ, हाँ, आवत है। हला, इहो ले चला। ई का ले जात हौ? अरे, प्याज हो, लहसुन हो, ले चला, उहाँ नाई बाटे कुछ। नैहरे के नाम पे सुने के बाद ढोए ले जात हौ। अरे, भयल हो अपने तो लेहे चली हम कहे। के पे ले चली? साइकिलिया ले चला, नहीं गाड़ी ले ला, गाड़ी तो तोहरे हा नहीं। दे रहन तोहर बाप दहेज में गाड़ी दे दी। हमार बाप दइहन तब, अपने से ना खरीद पावत है। ना पैसे उतना। चला, इब लाद लेते ही पैदले चले। पैदले रास्ते भर डोलबू, खूब नैहरे उछड़ी रहबू तब। ला, इहो रख। जब देखा तब नैहरे सन कह रही हैं। चला, चला, पैदले चला। चला, आवा जल्दी जल्दी, चला, पहुँच तो गए हो। चला। ना, अगर बीमार होई ना तब बताई तुम्हें। यार चल देहो पैदल, एक तो घामे घामे लाल होइ गया है, चल दे नैहरे। अरे दीदी आई गई। अरे हमार दीदी आई गई। और केउ ना देखात तोहइ? मार देते हो झाड़ू से। त का भय, दीदी हमार आई ना देखे लग गए, त इससे का हुआ? अरे आराम से आवा ना दीदी, बहुत दिन बाद आवत है। त कौन सा तोरे कट गया, इतना लग गल है? कट गया तब ठीक बा। नाही कट जइबा ना, नाही लगल है। चल चल दीदी अंदर चल। ई बतावा, झाड़ू से तो लग गया। त का भया, जल्दी जल्दी में खुशी में मार दीन, लग गए। एथन जैसे मन हो तैसे। अरे छोटवा सड़ुआइन है, मार देस, लग गए। अरे सड़ुआइन है तो कपारे पे चढ़ गई। अरे लग गए, चला पहले बाऊ के देखी, पहले उन्हें देखे आई। चला। चला। बाऊ, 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 ए बाऊ। हाँ, का बचवा? उठा। अरे बचवा, गोजिया हमार कहाँ बा? चश्मवा कहाँ बाटे हमार? का बचवा? का भय? पिया? दीदी आई गई बाऊ। अच्छा, बड़की बिटिया आई गई? हाँ, दीदी आई गई। कहाँ बा? हे दीदी, हाँ दीदी। नमस्ते बाऊ। खुश रहा बिटिया, खुश रहा। और तबीयत उबीयत ठीक बा? वाह, चला बिटिया। ठंडी आसी है, कुल पकड़ ले बा, बन नहीं। हाँ, तो दवाई वाई ले है कि नहीं? हाँ, दवाई लियाए रहा चपकुआ। अच्छा। हाँ, आराम होत तो है फोन कराइत। अब तो नहाए आना तक चल जावा है हमसे। हाँ बिटिया, अरे मेहमान आए हैं। हाँ, नहू आए हैं। कहाँ बाएन? वो है, आवा हो। बाऊ पालागी। निके रहा भैया। और तबीयत पानी ठीक बा? बा, चलता। रुका, हे तनी साइकिलिया खड़ी कर दी। चपकुआ, ए चपकुआ। हाँ बाबू। अरे मेहमान आए हैं ससुर, कहाँ बाया तू? पालागी दीदी। खुश रहा भैया। अरे सही भैया। खुश रहा भैया, राजा बन जा। बैठो, बैठो। भैया, ए मेहमान बैठे भैया। अरे ननकी बिट्टे। हाँ बाबू। अरे हाँ बाबू। पानी वानी डाल लियावा, पियावा, मेहमान लियावा, कुछ दाना पानी दे। देखा, गुड़ लाई लियावा, खियावा पियावा। और बिटिया? और ठीक है बाबू। बा ठीक, सब बूढ़ा उढ़ा बाइन तो? हाँ, हाँ, सब ठीक है, सब। अरे बिटिया, बाइन हमरे पलटू कैसे बाइन? हाँ बाऊ, एकदम ठीक है। बाइन ठिकाने से, तबीयत सही चलत है? हाँ, हाँ, सब ठीक है, बहुत अच्छा है। चला बिटिया, अरे पनिया लियावा हे बिटिया। लियावत ही बाबू। अरे का लियावत हऊ, कब के गई हऊ बिटिया? हाँ बाबू। आ जाथू त हमार दुखा उखा कुल हेरा जात है एकदम। अच्छा, बराम उराम बा, सही है ना एकदम? अब एकदम जान लख हम ठिकाई गए ना, हमरे कुछ नाई भा बाटे अब। अच्छा। देख ले तोहार सब करेजा जुड़ा जात बिटिया। मेहमान देखी था त एकदम जान लख तरी होई जात करेजा। अच्छा, अच्छा। अरे पनिया लिया ऊपर तुन्हन। अब तो ठीक होइ गया है। चलन, हम ना जाब, हम यहीं रहबो, तहू यहीं रहा। हम का करे यहाँ रही? हम यहीं रहब, तहू यहीं रहा। नहीं चला, बाऊ का कह रहे हैं? हम ना जाबे। तो बाऊ बिगड़िहैं तब? चला, वो हम देख ले, बाऊ जब बिगड़िहैं तब। चला, कह देब तो वहीं रोके रहो। हाँ, चला, ठीक बा। हाँ, ठीक बा ना? हाँ। लहसुन वहसुन बोवाई गया? अबे कुछ नाय बोवान बिटिया, अबे कुल वैसे ही परा बाटे। चला, हम ससुरे से लिया है नया लहसुन, बढ़िया बा। हाँ, चला बोई देई। बढ़िया बा। हाँ। चपकुआ। अरे ससुरा, तो हम पनिया न लिया हुआ का? अरे पानी ओनी रहे ना, चला ही लागे बोई ओई के आई पहिले। ही लागे? हाँ। अरे चला जल्दी सब जने चला। अरे बिटिया, वो ननकी कहा उतर थरवा बहल्ला निकल के, कह दे कुदार फरसा लेके चले बिटिया, ही लागे बोई नहीं आवे, मेहमान आए हैं। कहूँ तू का बैठा है? चला जल्दी। अब हम चले लहसुन बोई। तब का करबा, बैठबा यहाँ? चल, अच्छा, चला। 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 अरे, आई चली, अब लहसुन बोई हम। त का करबा, यहाँ बैठ के बस खाबा? चला, आला कुछ कामे करवाई ले। काम करवाई ले। चला नहीं त ही फरसवा से एक ही देबै। बड़ा दिखत है, ये तोर भाई है। का हो, ऐसे ना बोला भैया। ससुरारी अहन बैठ खाई बहिनी, काम करबा तब खियाई जाए। खाई। चला। चला। ए दीदी, रुका। हाँ। कहा थी तू चल जाई तू ना घरे, हम जीजा ले सुना बोई के आईला। चुप, बड़ी आई है, चल बो खेत। हमरे सड़ुआइनिया के हमरे संगा भेज दे तूने। चुप रहा, नहीं तो भाई ही के दे, नहीं चला बोआ। ला हो, झटका हो जाए। हाँ, चला बोआ पहले। इधर ला, चला सीन खींचा। अरे इधरिया तू आओ तू। खींचा। इधरिया बोआ के। खींचा। ए सर, सब खींच। का मारत है, काम करा, चुप मार के नेको को रोटियों देबै, समझा? तुम्हें पता बा, ससुराल में केकर राज चलत है? चला, काम करा। चला, बोआ। हाँ, बाबू। हाँ, बोआ था, बोआ था। बोई ना आवा बेटा, बोई ना आवा। अरे, चिनिया खींचा यार। बोआ, खड़ा चला, चला, पहले तू। चबाको भैया। हाँ। चला थे बेटवा, हमसे खड़े ना घरे चला, घरे चला। बोआ था जल्दी, जल्दी यार, का खड़ा है? बोआ थे ने। बोआ। ए सड़ुआइन, तू इधर ही आ, तू न का उनके लगा रहा उनके भरिया बोला थे, चला बोआ, चला, ते बोआ ही जल्दी, जल्दी बोआ, मारा कुदरी के बाहर मोहा था, और रही तब हम बोई बे। चला बोआ, चुप मार के, नहीं तो आज खाना जिन दहु इनके। तो हमेशा डरते रहा तू। तब का करी? बोरे जल्दी, जल्दी। बोआ तो है ना। अरे राम राम, अरे राम राम। अरे ठन ठन भैया। खुश रहा बेटवा। और भैया पलटू बा। राम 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 राम। और का हाल बा? ठीक बा। अरे सुने तो हाँ, तबियत खराब, पतोहिया का बाऊ के रात के तबियत खराब होइ गया। हाँ भाई, ठीक भाई अब। कहाँ जात और बा? तबियत ठीक? ठीक बा भैया, बुढ़ाई दाई चलत जियरा जियता। अरे तमरे लड़कवा के देखे है। हाँ बान बेटवा पतोहिया और गदेलिया का बान लहसुन वहसुन बोवे खेतवा में। अच्छा, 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 अच्छा। देख लौटा है। जा, अच्छा तो मिले आई हम तनी। चला पानी वानी पी ले। नहीं जा तू चला, हम आवत ही मिल ए बाबू, महू लिया के चलता ताई। ना ससुर का करे जाबे? अरे महू तो ऐसे सोच के देख रही। अरे जो बाबा के संगे। चल, हमारे संगे। चल, अच्छा, चल, इनके पानी दे, बाबू, तू आ जल्दी, ये। हाँ, जा, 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 भैया, अरे, ये ससुरुआ। ये सड़ुआइन। हाँ, जीजा। चल, तू हमरे घरा। का तोरे घरा जइहन? का तोहीं रहबू का अकेले? तब का ना, का इनके अपने घर में ले जाबा? अरे, चल के दे। करी, बाऊ के देखी। करे ससुरुआ? अरे बाऊ। ई का करत है? तू कब आई है? हमें पता रहा ससुराऊ, तू आया है सड़ुआइनी के चक्कर में तू। हाँ? तू जितना तू हरामी है ना, वहाँ कुल ससुर जानी था। अब तू आ रहा ससुर कहा था ओकर बाऊ बीमार है, फलाने से मिले ठंडा से कहा, "भैया हमार तबियत ठीक बा।" तोने बहकाए बगैर रोज ससुराल ये पहुँचा रहते, केकरे चक्कर में? एकरे चक्कर में? हाँ? देखता ही मेहरारू अब तू बोलत है। मेहरारू का ससुरो का तोहार बेइज्जती करला तू हवाई करे। सही में तबीयत खराब रही, पूछ लेता न। तनी बता, तबीयत खराब रही? तबीयत खराब रहा? हाँ बाबू, तबीयत खराब रहा, वही के आए न दवाई लेके। मिले है तो कहत रहे न कि ठीक बाई। नहीं, अभी दवाई ववाई लेके आए ना, बराम बा। ससुरऊ कहत, एक काम कर, निकल जल्दी से निकल। ओ बब्बा, वो हमरे बाबू तबीयत खराब रहा, ठीक होई, तू कैसन स्प्रिंग नहीं उछड़त है हमार? अरे भाई, दाई का करी बेटवा? तब वो चला आया। का करी, एन्ने बिना मनाई ना लागत है, इमला आएगा तो समझा खाना कैसे खवा, हमके जब अगोरत अगोरत हमके हम ही चली अब। देखा था ससुरवा है, आई सरवा के लिए सुनबो होती। बैठा रहन त हम कहे, चला थोड़ा काम। अरे, चल, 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 उठ, उठ, उठ। ए बाबू, सड़ुनी के लिए चली। तब ससुर जाने दाल में कुछ कालो सारे तो सड़ुनी ना जाए। चल उठ जा रे, उठ, उठ, उठ। ए, तो तुम चल घरे, चल, चल, घरे। चल, चल, सीधा घरे ना, चल, सीधा घरे, चल, चल। सड़ुआइनिया बड़ी टाप बाटे है प्रकसवा के। चलत है ठनठन भैया से बतिया के छोटको के लिए सेट कई दे। दुनू पतो और दुनू बहिन हमरे घरे में आई जाए। चलत है भैया ठनठन से बात करब अब।